हमका कौनो काम धाम हइये ना, ना कौनो की लड़ाई झगड़ा ना होती है, जाती कौनो की लड़ाई झगड़ा, जाती विवेको से लड़ाई करो करे भाई, भाई, भाई। हमरे तीन चार लड़कियां चली लड़ाई झगड़ा कराए विवेको और आशीष हो, आप जगह अपने नाम कराए देबे। सही लगा। लेकिन ये बैठ के फ्री फंड खेल देता है, सारी जगह बांट लेत बा, अकेले अकेले लेत बा, तू जाबे ना हुआ ले। एका फ्री फंड ना, फ्री फायर का है। ठीक है, जो ज्ञान ना दे रहे के, चल जल्दी से, ताप है बाबा, जगह ले लेत बा। रुका, सुरती है खाली। खाली ताप है, जगह ही बांट ले, सुरती पड़ी है तेरे, इतना बड़ा नशेड़ी। तो का भाई? चल बे चाचा, तू हो? ना, हम जात ही पानी उनी पी के अउबे, चला तू। चल, तब ठीक है। चला चाचा, पानी उनी पी के आए, तब लोग हम देखत ही, देखी कहाँ ले मेड़वा कटा, कहाँ ले ना, ठीक? ठीक है। कल ये ने पाला नाप के गए, अगर आज हमका कम मिल गया ना, आज हमका चाप के बाहर देब। लेखपाल भले दो हाथ नाप के ज्यादा गा हाँ, लेकिन सारे दो हाथ अपने के चाप लेब, चाहे जौन होई जाए, मार होई जाए, लड़ाई होई जाए, चाहे जौन देख लेब आज अपने भाई करा जौन करी ही। का बा हो, के साफा था? तोहरे करतकिए साफा ही। का हम कही दे? का कही दावत हमरे खेतवा में? हाँ, सही करे, जैसे लेखपाल बताए हैं वैसे करे। लेखपाल एक हाथ पहले तू हमार ले रहे हा, लेखपाल तो दुई हाथ हमार नाप दे। के तोका बताइस हियाँ? हम मेड़ बान्हत ही। वो नहीं, चाचा आ रहे हैं। चाचा तो हमहू से बताए हैं। का बताएन तोसी? कहन कि जा जौन बा वो मेड़ बान्ह लेता है तोरे भाई करा। वह कहा था कि उतार भाग मेड़ माल बांध लेता है। वो बताएन हमसे ऐसे ऐसे बात किया है, हम कहे चलो ठीक है, हम देख लेबे, हमार बात है, हम चलती बांधे हम अपन बांधत ही। मेड़िए बांधे बंद कर देना, तेलवा लगा के रखे बाटी, चाप देब ना मरिया बे। उखाड़े के बात ना करा। हाँ, जितना समझाई उतना जा, चला जा, चाचा जैसे बता। तू हमका समझावा ना, तोक मारब तो चाचो के मारब। कुछ ना उखाड़ पाबे, आज जा, हाँ। फालतू बात कहीं ना देखा बाबा। हमार तो मार होई है। अबे देखा, जा चाचा के बुला के लावा, तू हाँ, जा बुलाई लेके देख आवा। ले। जा चाचा के बुला लावा, लेखपाल के बुला लावा, जा। लेखपाल का करी भोसड़ी के? का है तू कटत मरत है? का बा चाचा, देखता है, एका बान्हत ही जहाँ लेखपाल बताई गए रहन हैं, अरे कहता ज्यादा बान्ह लेत ही, बतावा हियाँ तक नापे रहन एक हाथ, हियाँ तक ई मेड़ हियाँ सीधाने पर रहन है। मेड़ बतावा हियाँ तक कहा तहाँ काट के, हियाँ काट के हियाँ करत ही, तबो जौन है लड़ाई करता है। अब हमरो सुन ला चाचा, एक हाथ पहले लेखपाल आ रहे नापे रहन हैं, एक हाथ और नपा देन हैं। इनका चाचा समझा ला ना, थमान के हुई ये मार वहीं। मार ना, तेल लगा के रखे बाटी, देखत हा? तू कुछ ना उखाड़ पउबा यार, बतावा। फिर उखाड़े के बात करता, फिर उखाड़े के बात करता। ए, छोड़, मार, मार बे आशीष, तो मार, देखो मार, मार भी नहीं बे आशीष, मार, मार, तू, हाँ, बहुत मजा आवत बा, का बताई, मार रे, मार और मार और, अरे मार यार, छोड़, छोड़, ए, साले छोड़, इतना ना मार दे रे, साले छोड़, छोड़, तो छोड़। ते दुनो भाई के कट मरी जाते रे, दुनिया देखे मजा लेत हा दू जने के। इनका समझावत ही, एक इनके कायदा मान जाए, ठीक है? मान जाए। छोट भाई हैं, इनके दुई हाथ ज्यादा दई देता ही हम। ठीक है। लेकिन ये जौन है, लड़ाई हमेशा हमेशा ना करा करे ना, तो इनके हम मार गिराई देबे और इनके समझाई ले बढ़िया से। ठीक है, तोहू मान जाबे, तोहू मान जा, दोनों मिलजुल के रहो ना, दुनिया देखे मजा बहुत ले, आजकल सब मजा ले वाले हैं। ठीक है, चल दोनों मिल ले, अब लड़ाई झगड़ा करे, अब जाते ही हम। आए? का तई भाई करा? जो ना अपने, अब तो नेवतो हकरिए करबे कि नहीं? जा यार भैया, तोका नेवता हकारी पर आएंगे, तुम पूरा खेत कब्जिया लेता है, ये तोका नेवता हकारी पर यार भैया समझा करा, देखा तोका दुई हाथ दई दे, बात पहले समझा करा, ठीक है? अब नेवता हकारी करा, भाई भाई में लड़ाई न करा, दोनों बात समझा करा यार, दुनिया बहुत हंसत है, और एमे सबसे ज्यादा जानते हैं, तोका बताए देत ही आज से, पर पट्टीदारो चचवा जौन नाई ने, हाँ। सबसे ज्यादा मजा उहे लेत बा। लेखपाल के लगे फोन करे रहे, लेखपाल बताइन, कहन कि वो यार अपने चचवा के, ओकरो सबके बात ना माना करा, समझ्या? हाँ। ओकर चचवा देखा, ओकर कहूँ पकड़ के अपने सब लतियावा जाए ना, हमरे तोरे बीचे में आग उहे लड़ाए रहन है, लेखपाल के 10,000 रुपया उहे दे रहन भैया वो। अपने सबके लड़ाई भी दे? हाँ, उहे दे रहन कि उनके दू भाई में लड़ाई दे, और ओकर पता रहन दुई हाथ विवेक के आटे, उनके जौन बाटे नाई ने, हाँ। समझा, आशीष के। हाँ। हाँ, उनके चाचा के चला जाते हुइहें कहूँ। भैया वो जाता, चलो ओका मारी जाए। चचवा है का? हाँ, चचवा आटे। तो सारे लठिया उठाई था, दोनों भाई के यार लड़ाई करवा दे रहा नहीं। ए चाचा, रुका हो, दोनों भाई में लड़ाई करा दे जौन बा। इनके मार के पकड़, मार के, मार के, मार के, मार के। उठा हो, अरे उठा, उठा, उठा पहले। दोनों भाई में बहुत लड़ाई कराए रहा ना? अरे, हम कुछ ना कराए रहे। हाँ, आज बाद से करब्या? नाहीं, गलती हो गई, हाँ, माफ कर दे यार, अब का कहती, अगर आज बाद से दोनों भाई में लड़ाई कराया ना, हाँ। और आशीषवा सुन ले, हाँ। ऐसे नेवता हकारी करब बंद कर दे आज के बाद से। हाँ, साले 10 साल होइ गए मान के दोनों भाई नेवता छूटे तोरे वजह से। अरे भैया, गलती हाँ। माफ कर दे यार। आज बाद से लड़ाई करे ना, बहुत मार मारब, जान ले। जा भाग हियाँ से घरे। हाँ, जा। भाग घरे हियाँ से। भाग, मार, भाग।